टमाटरवा ग्राहक जल्दी आवत नाई है। सारे के अब कैसे धंधा पानी होत नाई बाटे। अब देखत है ग्राहक व्राहक आवे, नहीं तो लई जा सारे के मंडी, कुल बेच आओ बेच के। अरे तो 5-5 किलो टमाटर बाटे एक ठे, आवत नाई है ग्राहक पानी। आवत ना है यार, एक्को सोचत है आज आई जाए, बेचाई जाए, ना बेचाए तो मंडी लई जाबे। फोनो आई गयो का? और ये ग्राहक का है? हाँ भैया। भैया नमस्कार। खुश रहा भैया। तोहार उहै टमाटर चाहत रहा, जौन वह दिन देखे ना रहे तोहरे खेतवा में। हाँ भैया, हाँ। जौन 5 किलो के नाय फरत एक खे। हाँ, हाँ। उहै टमाटर चाहत रहा। अच्छा, अच्छा। का रेट बा? 40 रुपये किलो भैया देत है, तो का लग जाए 30 उसमें दे देबे। अच्छा, अच्छा। बताई तो व्यवस्था करावा, लई लेई। चला भैया, आवा, व्यवस्था करावा से। बनता ही है, 5-5 किलो के एक टमाटर बा भाई। अच्छा, चला ठीक बा, हम आवत हई। चला आवत आवा। हई, ठीक बा, रखा, आवत हई। चला ठीक बा, रखा भैया। तो भैया आवत है, पाँच साल बढ़िया दारू वारू मंगवाओ। और काका जयराम? खुश रहा बेटा, खुश रहा। और का हाल बा? ठीक बा भैया, ठीक बा। ठीक बा? हाँ। तबीयत पानी? सब ठीक बा। सब बढ़िया बा? हाँ, सब बढ़िया। चला, कहाँ गइन काकी? काकी भैया, वो टमाटर खेतिया में जान काम करते हैं, एकदम उबिया जाते हैं। ओनही के लपटिवाए रहा था, तू अपना घूमत है। हाँ, कही जाए बेटवा, ठंडा रहो। काकी के हमरे परेशान करता है, बुढ़ाई दाई। हाँ, कही तू अपना घूमबा, उनसे काम करउबा। हाँ, बुढ़ाई गवा है, इतना कमजोर हो गया है, तो ओकर हाथ ना आइबे। हाँ, सही बात है। का भजन तोहर 5 किलो के कहत रहत, तोहर टमाटर दा कहाँ फरत है? हाँ, फरत 5 किलो के। सही में? हाँ। 5 किलो टमाटर फरत है? हाँ, हाँ। बोए हैं? हाँ, बोए है, वो खेतवा बा। 5-5 किलो का भाई जाए ही में। नहीं तो भाई मंडी चला जाए तो एको मिल ना पाए, जौन लेगो भाई ले जाए। अच्छा, नहीं, हमें चाहे तो ना, मतलब पूछत रहे, तू कहत रहा एक दिन ना कि टमाटर बोए ही 5 किलो के फरत है, इतना बड़ा को भाई हम कहे रहे, 5 किलो कौन टमाटर फरत है? उहे भाई हम कहे रहे, इसको पूछ ले, काका दिखाई गए। और का हाल बा? ठीक बा। ग्राहक ग्राहक तोहार नाई आवत है, एको देखत ही। हम तो कहत टमाटर ले आई है। ना, आई राजू काका, ऐसे हम कहे देखे तो कम से कम चलो, ठीक है। खूब बेचता है इसमें। का कही जाए? पैसे खूब कमाता है। एक दिन खर्चा बर्चा कही दे। चला, एक दिन कही दिए भाई, एक दिन हो गया पार्टी। अच्छा। हाँ, हो गया। चला, एक दिन कही दिया रखिए। जब पैसा कमावा करत रह, खर्चा करा करा। कही दिए भाई, बस ये ग्राहकवा मान लिया बस। फोन आवत रहे, बतिया ले। हेलो। हाँ भैया। हाँ भैया, के बोलता भैया? भैया, हम बोलत हैं क्या कि रोहित गिरी। हाँ। हमारे गाँव के छुए आलू ये चाहे सोने के। सोने का आलू लेबा? हाँ। कितना चाहत रहा भैया? भैया, 1 कुंटल चाहत रहा। 1 कुंटल? हाँ। अच्छा, अच्छा, तो 1 कुंटल लेबा? आई तोरे लगा कहाँ बाटा? तो हम यार अबे तो बाटी खेतवा के लगा, लेकिन अबे अलुइया मनइये ना आई है हमार। कहू तोरे खेतवा के लगा रहे। अच्छा, हाँ, हमार मनइया आज बाटेन ना, या सब छुट्टी बाटेन जाना। हाँ। तो काल आवत तो काम देवाई देई, लेकिन ओकर हिसाब किताब कितना बने जानता ही है, सोने का आलू है अब। हाँ, हाँ, वो तो जानत है। हाँ, तो आवत तोके देवाई देई हम, काल आवा। चला, ठीक बा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, रखा। रखा। तो आइए भैया। हाँ भैया, सोने के अलुइये बोए है का? हाँ, हाँ, काका, सोने का आलू बोए है, जनता नहीं क्या? नहीं भैया। ले, ए 5 किलो के टमाटर बोए सकते हैं, तो हम सरवा सोने का आलू नहीं बोए सकी। नहीं, हम ना जानत रहे। हाँ, आप जान गए? बिचारवा हम और दे दिए। तू जब टमटरवा अपन बोए रहे, हम तोसी वह दिन खेतवा मिले रहे। हाँ, हाँ। हम कहे, "काका, कौन बिया डाए है, बहुत 5-5 किलो टमाटर फरत है?" तो तू का कहे, "हम अपन सिस्टम केहू के बताइत नहीं।" उ तो बात सही बात है, सिस्टम हम अपन सिस्टम तोहका काहे बताई? तो तोहिन बताई दे होता तो कुछ होई हो। 5-5 किलो टमाटर तोहार फरत है। जिंदा। हमार सोने का आलू ना फर सकत? जिंदा हमरे खुदे बाटे, हम अपन 5-5 किलो बेच बेच अपन खुदे पैसे कौड़ी लिया। जिंदा। ठीक बा, कौनो बात नहीं, हमार ग्राहक भैया नहीं देखा, आलू बेची थक नहीं आई। हमार खुदे ग्राहक आई है। हाँ। जिंदी है। तू बेचा, तू आपन बेचा, हम आपन बेचा। और का, आपन बेचा। ठीक, ठीक। तब काका, तोसे ज्यादा नोट छापी थे। जयराम भैया। भैया जयराम। भैया, और? कल हुए जौन फुलवा करे आलू ये भी ने। अच्छा, अच्छा। हाँ। आवा, बैठे। बैठे, बैठे, बैठे। कितना चाहत रहा आलू ये? 1 कुंटल भैया। 1 कुंटल लेबे? हाँ। अच्छा, अच्छा, मिल जाए, मिल जाए। हाँ। तो हम कहत रहे जाने, तोहका यार आज तो बुलाए रहे, लेकिन आज हमार मनइये आए नहीं आई हैं। हाँ। काल आवा, खनवा के लदवाई देई। अच्छा। अब बढ़िया बढ़िया बड़वार बड़वार आलू फरत है यार, सोने के। हाँ भैया। जाने? हाँ। हाँ, भियान आवा, हम तोका लदवाई देई, लइ जा। ठीक। और जानता है ओकर बजट कितना होए 1 कुंटल के? हाँ। 1 लाख रुपया होए। अरे, बहुत होए भैया। अरे, बहुत सोने का आलू लेवा तो पैसा लगबे करे। हाँ, ये तो बात सही है। तब ठीक बा, चला। चला, ठीक। हाँ, भियान आवा तोका हम लदवाई देई। हाँ, भियान ठीक, आवा। ठीक। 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 जय राम। हाँ, जय राम भैया, जय राम। और का? No, no, no. देखता हमार ग्राहक, तोहार फोन आए कब्बे, तोहार ग्राहक वही नहीं आए राजू। आवत है हमार ग्राहक, आवत है। हाँ। काका, तोहार यार ग्राहक ही नहीं दिखात हन, तू कब्बे फोन आए तोहार। ये देखा, फोन आवत नहीं है ते। हाँ। हाँ, भाई, आई है। अच्छा, नहीं, नहीं, नहीं। आई है, फोन आए भाई। या फोन आए। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ भाई। हाँ भैया, बेचत है। हम ये सुने हैं, कैसे भाव चलत बा? वो 40। हाँ भैया, आवत है। हाँ भैया, आवत है, वो टमाटरो चाहे, वो जौन 5-5 किलो बतावत रहे। हाँ, आवा ही खेतवा में बाटी भैया। चला ठीक बा, आवत। आओ, आओ। आओ। हमारा ग्राहक फोन आए थे। हाँ भाई, बेचा राजू, हम कहाँ मना करते हैं, जिन बेचा। ए आई है। और भैया? ठीक बा भैया, ठीक। जय राम। जय राम। No, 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 no. कहाँ बा टमाटरवा? वो है, तोरे काकी हुई काम करत हैं, देखा नहीं? हाँ, देखे तो वहीं एक दिन काम करते हैं। हाँ, काकी है, काकी बाटिन काम करते हैं। अच्छा। हाँ। कैसे किलो बा? 40 रुपये किलो दे दे, तो 30 रुपये। हाँ। ज्यादा महंग ना है बेटवा। चला जाए दे, दाम 20 के ज्यादा ही दे, सस्ते में। ए, भाई, का भाई, 30 रुपये में दे दिए तब। 2 कुंटल हमार ग्राहक तो काल आए, आज तो आए ना, तब तक चला तोहरे बेचवाई 2 कुंटल दे दिए। चला भाई। ले लिए चला, भाई। 2 कुंटल तौल दे। चला रे, चल। काका के मदद करी रे। हाँ। चला।